तो सुन नाती, ये नहीं आए यहाँ तोका देखै, इनके गोड़ धर। रुका बाबू, आवत है। ए! हाँ। कहाँ चले आई? गड़सिया लेता ही ना, गोड़वा काट के धरे। अरे तोसे दुकान हम लखाए गए, तू दाढ़ी बाल काट के पैसा कमाबे हियाँ, हैं? दुकान खोल ले खुद के। बियर पिए ना हड्डी मजबूताए। अच्छा, तो हड्डी मजबूताए? साले डंडा ना मिलता है। अरे! का ससुर के नाती कहे रहे, खेते चला आया, लेकिन एकरे समझ में नाहीं आवत, पता नहीं का करत रहत है। अरे प्रेमुआ, प्रेमुआ, ई ससुर के नाती कहाँ मर गवा? अरे सुनात हो त पानी ले आओ बे। गतिया है। रतिया भइल हमार दुर्गतिया, जब से छोड़ के गइल श्रीमतिया। उनकरे रहे से हमें केतना आराम रहन, दिन रात सोई हमके कौनो न काम रहन। अब तो दिन रात तोड़ी यही खटिया, जब से छोड़ के गइल श्रीमतिया। एक्कई बेटवा उ हवा निकम्मा, ओकरा से नीक रही ओकर अम्मा। बाबू, ई का निकम्मा निकम्मा कहा था? काम ना करित का हम? अबहीं कहीं तोहार आवे टाइम होती है खेतवा में, हैं? तो का करी, ले अब जौन पनिया मंगाए रहे। अबे ससुर के नाती, ई पानी का करब बे? अरे बाबू, हम सोचे तोहरे पेट खरारी पकड़ी है, लुंगी गील होइ गयो होई। एकदम पगलई बाटू तू, पिए बिना पानी मंगाए रहे, लइके चली आए बाटू जौन आटे सौचनी के डब्बा में पानी। तो कहाँ हमरे पेट खरारी पकड़े है बे? हम सोचे है बाबू। तू ससुर के नाती सोचबई करत, कौनो डंडा ना, ना तोका भाई मनई बनाई देइत हम। अबे का जानवर है का हम? अरे सारे तो जानवर ही पैदा भा बाटे। फालतू न बोला करा बाबू, बता देते तोका, कामो करी ऊपर से चार बात सुनबो करी तोहार। मतलब तोका अब हम फालतू बोलत ही, अब हमार बात तोका खराब लागै लागी है, आय? एक काम करा। का? चला जाए, जौन झोटाही इस बार रखाए आना का कटाई आवा। आज तोहार देखुआर आवत हैं। अच्छा, मतलब लड़की वाले? तो का लड़का वाले आई हैं का? तू तो गरमाए जात है बाबू, कोनो बतिया ढंग से बतौबे ना करते। अगर कुछ ऊंच नीच होइ जाए, फिर हमका ना कहा, बता देते ही। अरे और कवन ऊंच नीच होए? जौन ऊंच नीच होए के रहन, होइ गया है सब। ससुर के नाती बौरहा पैदा होइ गया, तू जान ले अपने महतारी कोखी बस, और कुछ ना। हाँ ना, ला पनिया ना हम बहा दे, बता देते ही। का करी ये करी? का करी? हैं? अरे ऐसी तैसी। का करी? लागे ना एको गोदी, बता देते ही। लागे। जब बतावत है एकर पानी हम रख, रख। अब भाग के जा जल्दी, भाग के जा, बार कटाई के आए। वो ऐसे दिखाई पड़ा ना तो बात तो है, हम जान ले पिछवाड़ा लाल कइ दे, बताइ देत ही। आज का शर्मा, हमार फूफा लागे का, बार कटाई न लेके? तेरे के फूफा का हुआ रे? हैं? का हुआ फूफा? अरे पैसो देबे कि वैसे न चला जाई? हाँ तो यस का पैसा चाही। या फूफा बुआ बनावे बैठी बाटी। और यक्कौ काम घरे का छूट होए, जैठी गिनाए के आए रहे, तो ठीक ना होए बच्चा। ले। 10 रुपये में ना करते हैं, 50 रुपये में काटत हैं। पगला यहाँ का? या 10 रुपया में बार और दाढ़ी दुइनो बनवाए लेइत है, समझा? के हन जौन लेत हन 50 रुपया। लावा जा, अच्छा। जा बताई दे, हमरे बाबू भेजे हैं। और जल्दी जा। चला आ यहाँ हियाँ। ए भैया शर्मा। हाँ, बतावा। हमार बार काटे के रहन, दाढ़ी सेट करे के रहन। बहुत सही समय पे आ गया यार। 2 मिनट ऐसे दुकानिया देखे रहा, बस नाश्ता के हम आइए। ठीक है, जल्दी आया है भैया, काहे हमार देखुआर आवत हाँ आज। अरे ठीक है, आइए अब हम जल्दी। इस तो पता ना कहाँ बैठा के चला गा, कहन 2 मिनट में आवत है, अबे तक अउबे ना भएन। बताए रहे कि जौन हमार देखुआर आवत है, पता लाग घर में पहुँचे में लेट होइ गए, देखो यार, लौट गया ना, आज बियाहो ना होए। ओ भाई, दाढ़ी सेट करे के रहन। बाबू हमरे 10 रुपये देहे हैं, जब तक शर्मा ना आवत ना, लावा नहीं दाढ़ी सेट कई के आप 50 रुपये कमाई। हाँ भैया, बैठे, सेट हो जाए तुरंत। हम कहे ना करवाइए, हम वो सोचत रहे हैं। अरे नहीं भैया, हो जाए। फटाफट बनवा। अरे भैया, बस समय दे 2 मिनट के, बस काम जल्दी जल्दी होई। हाँ, असल में लगन तेज गया और बराती जा गया। फेटवा खोल दी कि रहा दी ऐसे? नहीं, खोले परे भैया फेटवा। No, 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 no. पनिया कई दिन के भरे है यार, बड़ा ठंडा है। अरे यार भैया, तोहका पता नहीं ना, ठंडी के समय है, पानी ठंडा ही जात भैया। बस आधा घंटा पहले भर के लाए रहे हैं। हाँ, तो गरम करके रखा करा ना यार। अरे यार भैया, यहाँ कनेक्शन ना बा कि हीटर पे गरम कर ले। वो क्रीम के लगाए यार, कैसे रगड़ता? अरे यार भैया, बिना क्रीम के बहुत एक नंबर दाढ़ी बनत है। अगर क्रीम लगा दी तो यार, हम समझ ना पाई, छुरवा आँव बाँव चल जात है। चला बनवा भाई, कैसे हो? का बा भैया? अरे यार, आराम से फुलाई ले और तनिके, तो जैसे फरुआ छोलत हुआ। अरे नहीं भैया। कल्लो आए देहा। कहाँ तक लई जाता? जहाँ डरिए बा, वहीं सेट कराई क्या? अरे यार भैया, सेट कराई दे। ओ ए, ई का करता है यार? दाढ़ी सेट करावत हो। अरे दाढ़ी सेट करावत है, तू के होता है यार सेट करे वाले? अरे यार शर्मा भैया, तू ना रहे, हम कहे जो ना डढ़िया बनाई, कमाई ली 50 रुपये तोहका दे बरे का। तो मतलब हमारे दुकान से फ्री में कमाई लेबे तू, हैं? तो का करी भैया, बहुत देर होइ गिरान का है, तोहका ना तू आवत ना रहता, भरे में आई गए। अरे तोसे दुकान हम लखाए गए, तू दाढ़ी बार काट पैसा कमाबे हियाँ, हैं? दुकान खोल ले खुद गए। तब तो हम सोचे यार कि जैसे तो फरुआ चलावत हो यार। दिमाग न खराब करा करे, समझे? कहो तोहार दुकान ना रही तब छोले लगे? नहीं भैया, हम कहे तोहका इमरजेंसी होए बताए तो लगन में जाए क्या है? लगन में जाए क्या? तो अरे यार, तो बताओ कि हम नवाई ना, हम दुकानदार नवाई हम बनवाए आई। नंबरो कट गया, बैठा दिया, जा लखा कुछ देर। देखवारी यहाँ लौट गई है। बनावा भाई। तबे कुल खरोंचन ले हैं यहाँ। डढ़िया में खराब तो ना कह देन? अरे नाश कइ दीन है, सुधार देब। सुधार तो पैसो नहीं देंगे, हम देबो न करब, पैसो नहीं ले। पैसा दे दिया वहाँ, हमरो जौन खराब के है। हम एको रुपया ना देब, 10 रुपया हमरे लगे खुदे बाटे, दाढ़ी बार कटाओ भी ने। हो जो भैया, हमका बैठा दे जल्दी से। अरे रुका रहा बे। यार बहुत कल्लात है, कैसे बनवता है? डरिए फूला ना ने सही ना। पानी मार दी। तू रह दे। आय। बस करा भैया, जल्दी बैठा दे यार। अरे कटबे ना यार, मछली उछली सेट ना करबे। ए भैया। हाँ काका। यार भैया, हमका भुलई वर्मा के जाके रहा। भुलई वर्मा? हाँ। का काम है उनके? उनके एक लड़का है ना, हाँ, वो देखे जाते हैं। अच्छा। ऐसे सीधे जा, या जौन मोड़ दिखाता दाहिने कहती। अच्छा। दाहिने कहती मुड़ जे, नलका है, उन्हीं घर है। अच्छा, ये पहले वाला मोड़? हाँ, ये पहले वाला। ठीक है। आइए भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और कौनो दिक्कत ना भैया आवे में? दिक्कत का भा, तनी ये पैंडलिए डोलाओ भाई, ये गोड़ो दर्द करता है बस। अरे तो यार, बगैर पैंडलिए डोलाए चला जाओ क्या? आओ बैठा, बैठा। और भैया, हाल चाल बढ़िया है? सब एकदम बढ़िया है भाईवा। ये तनिक साँड़े से परेशानी है, 5 बिस्सा गेहूं हमार एकदम बैठाए दे। अरे हे भैया, साँड़े के जिन पूछा। का भा? हमार पूरी कोठिन खतम होइ गई। कहो भाईवा, तोहरे हियाँ के साँड़ कोठ चरत है? अरे हमार कहा मतलब भैया, कोठिया काट काट, रून्हर रून्हर, हाँ। पूरी कोठिन साफ होइ गई। दू चार छह बाँस और बचा है बस। अच्छा। मारे यहाँ जू भी आए यहाँ सड़वाए। हाँ, सही कहा तारू का पानी मंगाई पहले। हे भैया, का? पानी रहा जा पिया भैया। काहे का? हमार कहा के मतलब जानता है? का? ऐसे देखुआरी करे गए हैं, देख है। हाँ। लइका। पानी पिलीन यार, कैंसिल होइ गया बियाह होए। अच्छा, मतलब सोचत हा इहू पी लेब त इहू कैंसिल होइ जाए। का पता, हो सकत। अरे नाही यार, हम अबकी कइ लेब बियाह, चाहे जैसे कइ लेब यार, हमहू तीन चार जगह जौन आटे, मतलब देखवारी करवा चुका ही, इनका भेजे रहे घर से बहरे देखावे बिना। हाँ, हाँ, तो एक काम कर भैया, जानता है? का? हम तो कहते लड़किया के बुलवा देते, देख लीन जा। अच्छा। प्रेम, ए भैया प्रेम, अरे चला आवा हो। और कुछ बतावा हो, गुटखा पानी? गुटखा पानी रहे दे भैया, गुटखा छोड़ दे। अबे लौंडे। हाँ बाबू। आधार कार्ड में फोटो खिंचावे बिना खड़ा है का? जौन एकदम सावधान खड़ा है। तो सुन नाती, ये नहीं आए यहाँ तोका देखे, इनके गोड़ धर। रुका बाबू, आवत है। ए! हाँ। कहाँ चले आई? गड़सिया लेता ही ना, गोड़वा काट के धरे। अरे एकदम पागल घंटी नहीं यहाँ का? ए भैया। हिसाब से रहो। का? हम जाते हैं। अरे काहे कहो? अरे भैया, रिश्ता हमका मंजूर ना है ना। अरे बैठते यार, अबकी सतवा जने तो वह, कम से कम एक आध जने तो पसंद पुसंद कइ ल्या, लौंडवा के बियाहवा होइ जाए हमरे। अरे यार भैया, गणास मंगाओ था, हाथ गोड़ बाल दइहे तो। अरे ना है, घास बाल है बिना। अच्छा, अच्छा। को प्रेम भाई? का बाबू? बियाह सेट होत है, पार्टी चाहिए। कथा का पार्टी बे लौंडे? अब बियाह करता है यार, भौजी हमका माया आवत है ना। तब ससुर के नाती, अबे देखुआर घरन बैठा हम, बियाह तय होता है। अच्छा, लेकिन हमका पार्टी चाहिए भाई, हम इस तरह ना मानब। का बे? हाँ बाबू। कैसे कैसे दोस्त हाँ तो हाँ निठल्ला एकदम। जाए दे बाबू, खुशी की बात है, पार्टी देन के होए। अनल्ला 100 रुपया। 100 रुपया में काम ना चले। तब? 140 लागे। उ कथा का? बियरिया भी ना। अब प्लस का होगा जी, चखना उखना लागत है। 40-50 ओक लागे, 200 कम से कम। अनल्ला। करे? हाँ बाबू। ई बताता है, इतना पीते बियर? नाही बाबू, हम बियर उयर ना पी। ए हो, जैसे गंगा पानी से धुला आ का होगा थी अपना। चार चार बियर एक के दाम पियत रहे, सांस नहीं लेत रहे। ए भैया, ई शादी हमरे बस के ना ना। अरे का भवा? अरे ना करब भैया शादी। अरे कुछ पियत खात ना, ये गाँव वाले पिचाली यहाँ से भड़कावे पहुँच जात हैं। ऐसी हमसे ना मतलब, हमसे साफ साफ बता देता भैया, बियर सियर पियत है। अरे नाही काका, हम कुछ ना पी। अरे नाही भैया, करा तू शादी। साले पिए, पिए लागे, कब से पिए थे बताओ? ए, यहाँ आओ, पैसे दे पहले, पैसे दे। का अब पार्टी मिली है, अभी गए। का गए? हैं, बियाह ना ताई बस, अरे यार खटकाए दे है बे पार्टी चाहे, पहले पैसा निकाल, पैसा निकाल। हाँ, हम कहूँ कुछ खटकाए उटकाए ना है, पैसा हाथ में आए, ये देब तो नहीं अब। ए, लठिया ला, हम बात बताई, लठिया ला, सारे के काम तोड़ जाए। रहा सारे तो सिर्फ भगेलू बंस बाद में मिला। ससुर के नाती, तू काहे के बियरिया पियत है? हमका बताई ना सके है? का बताइस बाबू, ये नहीं सब बहका के पिया देन, कहन बियर पिए ना हड्डी मजबूत आए। अच्छा, तो हड्डी मजबूत आए? साले डंडा ना मिलता है। अरे! साले, हम 10-10 रुपया जोड़ जोड़ के जौन आटे, यहाँ महल बनाए है, तू का बेचे के रख ले बाटू। अपने पैसा के ना पियत रहे बाबू, ये नहीं सबके पैसा के पियत रहे। अच्छा, हाँ। मतलब पियत रहा। हाँ, कबो कभार। चला घर, हम तो कमरवा बंद करके तोहका हम तोड़ी। चल। छोड़ दे बाबू, हम ना करब गलती। चल तो बताई।